साड़ी पहरले रहते। ए लड़की, ए! गोड़वा बांध के मारब, का रे, का रे कुकुरा? तोर माई हमार पैरा लेके आ रहे, नो का हम मांगत है, तोर पैरा होई गो बाटे। हमरे एक्कई भैंस बा, केतना हम खियाऊ, इन्हें तो बेचत ही। नदी ग्यारू, जब देखा तब पसर के सोतई रहबा, एक एक टाठी खा, हगा, सोवा, एकरे अलावा तोरे सबके पास कोनो कार धंधा बा नाय। अल्लाह जाग गए, अब हमेशा जगते रहब, सोब न, ठीक बा? नदी ग्यारू, जब तू बोलबा ना, बेखई बोलबा खाली, कीड़ा तरह खाली बेखई बोले जानत है तू, जाना? पैरा एको बूंद घरे बा नहीं, 15 ठी गोरू जियाए लेहे बाट्या, धान लगाए कहब, तब तक कहबा, चिकने चिकने रहब, गोड़े माटी लग जाए, तोहार सबके गोड़ फर फर सर गंधाई जाए। अब बताओ, कहाँ जाए माई पैरा हेरे, बतावा तू। माई, तू टेंशन जिन ला, हम पैरा पैदा करब। अब जाते ने आज धान लगाऊ। आज धान लगाही नदी ग्यारू, गेहूं के समय आइ गया है, दुनिया गेहूं बोए देहे है, ये जाता है धान बोवई हो, धान बोई, धान बोए के उपजाई लेबा तू। हाँ, समय रहे तब ना बोउबा, बेसमय से सारा काम करत ह, उल्टा पैदा भरे है का रे? हम तो तोका उल्टा नाहीं पैदा कहे रहे, हाँ? माई जानता हूँ, अब हम ना काम धाम ना करब, लेकिन सोब नहीं से जागत रहब। नदी गाड़ू, तू काम ना करबा त एक किनका तोहई अन्न से भेंट ना होई देब, खाई ना देब तोहका, जौन के एक थूहा खात है तू। चला ठीक है, हाँ। अन्न ना खाब, हम फल खाब। जाए सीधे पैरा हेरा, हम बुढ़ापा होई, कहाँ जाई पैरा हेरे केकरे दुआरे, आ? हमरे बस के नाहीं माई, हम हेर न पाउब, ठीक बा, तू का जा बा हेरा। तोहरे बस के, का बा? हमरे बस के ये बा, हमार बियाह के मेहरारू लेके अपन रहा। बियाह के तो मेहरारू, मेहरारुआ हुआ है काल के, लिपस्टिक पाउडर, ओकर कुछ न कुछ चुके रहे। माई केकर केकर पुराई ही बुढ़ाई दाई, आ? मेहरारू के लिपस्टिक के लिए ना, हम जौन है मजदूरी कइ लेब, लाग मजदूरी कइ लेबा। माई के पेट भरे भरे मजदूरी ना होए तोसे। मेहरी के जौन है लिपस्टिक भरे मजदूरी करे चला जाई। माई रे, माई थोड़ा दूर ही रहा, सुरती खात हूँ, तोहर मुँह गन्हात बा। हाँ, हाँ, माई के त मुँह गन्हाबई करे, जौन बड़की माई अइही, दिन भर सटा रहब, मुँहे मुँह डाल के चुम्मा लेवत, माई के मुँह ना गन्हाए, ई माई के मुँह गन्हात बाटई, हम तो तोका गन्हात यही। का खावा करा, कच्ची सुरती खावा करा, नाहीं तो पक्की सुरती खाए लेबू, तो मुँह गन्हाबई करे। गुटखा तू खात है, जे रुकनाती माई का करे खाए, माई के 1 रुपया कमाई के देते नाहीं, हमार मनसेधू मर गयो, 1500 रुपया ही सरकार पेंशन देत है, उही से घर बार चलत है, नाही तो 1 रुपया के महंग होइ जा। जा नदी गाड़ू गाड़ कुदा के जा तू, देखित ही आया साझे के लेहा तू एक थूहा तसला तसला खाना। अरे राम, अरे राम, अरे राम। का हे बूढ़ा हे? का? तोरे लाज शरम लागत है कि नाहीं लागत? बुढ़ाई दाई चोरी करत हो। नाही, हमरे लाज शरम नाहीं लागत। लाज शरम है ये नाहीं देही में त कहाँ से लागे? रुका बताते, हे माई हियाँ आओ, जल्दी आओ, कहाँ अरे तोहरे लाज नाहीं लागत है रे, बुढ़ापा ठेल देत हूँ, ठिहुना फिहुना टूट फूट जाए हमार। अरे राम। ठेले बूढ़ा हो। अरे राम। का भा के हल्ला मचाए हर देखा तो बुढ़ाई दे पैरा चोरा के ले जाते, इनकर रचु लाज शरम नाहीं, इनकर देह में रचु डर नाहीं न बूढ़ा के। धीरे से बोला, चिल्ला दो, जैसे लागत है कि केहू लूट ले गया नहीं, घर उठा के दे दे, दे दे, दे बुढ़िया के ले जाई। का बहिनी, तोहे कौन दिक्कत बा, का परेशानी बा? हे दुल्हन, हमार तबीयत खराब बा, रतिया के बड़ी जाड़ लागत है। हमरे हियाँ जनतई बाटू पैरा सैरा नाई रहन, त हम इहाँ 2 कुंटल आए रहे पैरा लई जाए। 2 कुंटल? ई 2 कुंटल है ना? अरे 2 अटिया हवई, तोहका लेन के रहा त बोलाए के मांग लेहे होतू। हे दुल्हन, जे सत बुढ़ात ही ना, याददाश्त कमजोर होइ जाती है, समझ में ना आवत कौन चीज का उ है। अच्छा, चलो, अरे, ठीक एका बा। समझ में आवत बाटे ना, केकरे आले में से चोराई, केकरे आले में से ना चोराई। हे दुल्हन, इनका कहि द कम बोला करे, ज्यादा बोलत ही ने। अरे अम्मा, तू लेके जा। ठीक बा दुल्हन। हाँ, लेके जा, लेके जा। देखो, अपने महतारी कुछ सीखा, कितना दयालु वही ने, हाँ? ए, पावई ना, घरा उठाई के दे दे, अगर इनकरे हाथे में रहे तो। अरे, तू बिटिया कम बोला, तोहका काल के दूसरे घरे जाए के रहे, समझो। अरे अम्मा, जा, उ बे लड़किया हवे ना, समझ नहीं आ पावत है। ठीक बा दुल्हन। हाँ, ठीक बा, जा, हमार तोहर तो लगा रहत लेन देन। ओए बूढ़ा, ओए, का होत बा? नहीं, का होत पूछत हम। का होत बाटे ए यहाँ? बेटवा, इहे दुई आटी पैरा निकारत रहे। अरे, का करबू दुई आटी पैरा? अब पैरा कितना मेहनत से, तोहे कुछ पता बाटे? चली जाओ मुँह उठाए के पैरा चोरी करे। अरे बेटवा, ऐसी बात नाई ना, चोरी नाई करत रहे, हम तो पैरो बस लेत रहे। अरे लेत रहू त मांग लीन हो तू, दाइने देइत हम। अरे बेटवा, मांगा चाहे निकाल ला, बात तो एक्कई भवा। अबहीं तोसी से मांगित मना थोड़ी न कइ देते। हाँ, हाँ, मना कइ दे भाई। अरे मतलब मना ना करबे, लेकिन बूढ़ा कुछ बात के समझा, कौनो चीज न चोरावे के ना चाही, मांग ले के चाही। बेटवा, ज्यादा नाई लेहे है, दो आटी लेहे है। रतिया के बड़ी जाड़ लागत है, कुछ बिछावे के बा नाई, इहे बिछाई लेथी, दनदान रही थी पैरवा। वैसे बूढ़ा एक बात कही, बुरा जिन मानू, हैं? हाँ, हाँ, बोला। तू ज्यादा दिन जीबू ना, का फालतू में मेहनत करत बाटू? क्यों रे? हमार ले जाए के पैरा बेकार करबू, हाँ? तोहर माई ज्यादा दिन न जिए, मर जाए, तोहर खानदान मर जाए, दहिजरू के नाती। अबई हम बहुत जियब, अबई हम 120 साल जियब। अरे बूढ़ा माँ गोस्सा जिन, मजाक करत रहे, ले ले जितना लेके होई, ले ले। ठीक बा। कई आटा चाही? दुइ चार आटा और दे देता बेटवा। अरे दुइ चार आटा का ले जाबू, हाँ? अब पूरी गजहर ले जा, तोहरा ही है। ठीक बा बेटवा, रुका, हम अपने बेटवा के बोलावत ही, डाला ले चला आए। अरे बूढ़ा समझा, पूरा जिन ले जा, जितना तोहें जरूरत होई, जितने तोहें गोनरा बनवे के होई, अपन ले जा। चला ठीक है, अब हम अपने बेटवा के भेजत ही। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा। लई लेत ही, गोरू हमार आराम से खूब खइहीं। इन्हा ना सोई लेइहीं, बिस्तरा ना कहीं चौपत के धई देई, वैसे फैलाई देइहीं दुनिया भरे के गर्दा माटी परे ही पे। रुका ते आज इनका हम बताई थे, बूढ़ा फिरी आई गइन पुअरा लई जाए बदे। हाँ, वही दिन अबे दुई आटा देहे रहे ना, ये घानिन फिनी आई गइन। आवत ही हम। काय अम्मा? का दुलहिन? तू रोज परक गई हो, हमार पुअरवा लई जाए, लई जाए, कौड़ा बार के तापत हो। अरे दुलहिन, ऐसी बात नाई न, दके पैरा पिरोसी बरे बोलत है, जोन आई के सुनावत यहाँ बुढ़ापा मनई के। अरे अम्मा, चार ठे हमरे गोरू बाटे, अब हाँ एक झउआ कम होइ जाए त केहू दई नाई देतई। अब बतावा, ई तू लई जात बाटू पुअरवा बे, का लई के गऊ हो, कहू बहुत जड़ा नहीं। हम के चला ठीक बाटे, बूढ़ पुरनिया हो, अब तू आज फिर पहुँच गऊ। हे दुलहिन, एका तापई बरे नाई लई जात ही। तब का करे? हमार भैंसिया बच्चा करे बा, ओकरे तरह बहुत जोन है गील बाटे, लई जात ही बिछाउब। का हम ठीका लेहे, तोहका तापे के चाही, गोनरा बनवाई के देई, एकरे बाद तोहर भैंस बच्चा करे, ओकरे तरे झल्ला डावे के देई, कुल हम ठीका लेहे। अरे और क्यों किहे चली गई तू मांग ले हो तू? ठीक बा दुलहिन, अब दोबारा नहीं आउब, तू कहत हू तो ठीक है। चला ठीक बाटे, गजहर तक आ जाए, अपने बेटवा के ना पठाई देबू, जे भैया उनकर गजहर हमार बेटवा इतना खाली नाई ना कि आए तोहर गजहर लगवावे जानू। हाँ, खाली नाई हन काम करे बदे, खाली रोज जवन आए पहुँची रहत हूँ, अटिया लाई जाए बदे। हे दुलहिन, तू अनहके गोसात हू। हमार कहै के मतलब, जौन हमार बेटवा दहिजरा के नाती बाटे, हमार कार खुदई नाई सुनत, त तोहार कहाँ सुन ले ऊ? चला ठीक बा अम्मा, लेकिन अब पुअरा जिन लई जाओ, वैसो कम पड़ जात है, हमरे तीन तीन ठे भैंस अहिन है। ठीक है दुलहिन, अब दोबारा हम नाई आउब जानू। ठीक बाटे। हाँ, अरे राम। एकदम बुढ़ियो बिवाई के बा। देखात नाई बा केहू, उतार लेत ही। अरे अब का होत बेटवा? बूढ़ा मावा, अब का होत बा? हे बेटवा। तहार बेटवा आएन हा, पूरा दुई ठेलिया पैरा लाई गेन हा। बतावा, कम पड़ गया? ए बेटवा, दुई चार आटी कम पड़ा बा। उ का है ना, हमरे पतरवा बड़ा पानी चुअत है टपर टपर, वही ओसिया चुअत है, वही पतरवा पे दुई आटी धई देबे त चुए ना। अब तोहार पतरा, तोहार गोनरा, तोहार मड़ई, कुल हमरे पैरे सोए हैं। नाही बेटवा, बस दुई चार आटी ले जब, ओकरे बाद देखाब ना हम। दुई चार आटी कह के पूरा गजहर खाली के दू, इतना ऊंच रहा सरवा, आ तोहार बेटवा लई गयन, इतना खाल होई गया। अरे बेटवा, ऐसी बात ना, तुहू सब पैरा पिरोसी बरे मरत ह, कचनी का बिना फालतू के। हमारे हियाँ पैरा होत रहा, जब हमार बुढ़ऊ खेती करत रहे, दुनिया के मनई उठाए ले जाए, सोलगाए दे, फूक दे, जर जाए, लेकिन हम कभो बोले ना केहू के। अरे तहार बुढ़वा सरवा 300 रुपये सैकड़ा बेचत रहा, छुए नहीं दे एक पैरा, तो हम इतना अटिए दे देत बाटी। हमार बुढ़वा तहार सारिया, मतलब हम तोहार बहिन ही? अरे नाही अम्मा। हाँ तौ? हाँ, लाई जा, लाई जा। चला ठीक बा। सरवा तोसी के बकवास करे, लाई जा, लाई जा। हाँ, पैरा बरे मारा जात है, इनका का पता कि काकी काऊ करत हिन। हाँ? का माई, त ई काऊ करते, कहाँ से ढोइ ढोइ लावत है पैरवा ताई? दहिजरा के नाती तोरा फुटी है, देखात नाइन माई काऊ करते, गजहर लगावत है, गजहर। गजहर लगाए हो, हमहू जानते हैं, हम पागल न होई, लेकिन तू कहाँ से भैया मांग मांग केतना लइके आऊ जौन पूरा बड़ी गजहर लगाई दू? अरे तई अपने माई के दिमाग के ना जानबे जाने। हाँ। पूरे गाँव में गए, रोना पिटना कई कई, सबसे दुइ दुइ आटी पैरा मांग मांग के पूरा गजहर गांजी लिहे हम। पूरा गांव मांगू है? हाँ। आस पास दो चार गांव अगर और बाकी होए ने, सब खिया मांग मांग ने पूरा लाइक घर भर दे। हम तो बेटवा मांगिन लियाइत, लेकिन ई गोड़वा हमार साथ नाई देत, पिराई लागत है जाने। आखिर करबू का एकर, का करबू एकर? अचार डबू, खाबू बाल के तू खाबू? एका अचार ना डाउब, खटाई डाउब, उहे तोहे खियाउब। दहिजरू ना, दिमाग तोहरे तना नाई बा रे। अपने एक त भैंस बा, कितना खाए ऊ? ए भगवान, तई कार एक्कौ नाई करते, लेकिन हम चल्लवाए के मारत है, जीव खाई लेत है। एका पैरा हम आधा भैंसे खियाउब और आधा बेच लेबै। हम तो सोचे आधा भैंसे खियाबू, आधा तू खाबू। नाही, आधा तोरे मेहरी खियाउब, बीह के लइके आउब तो। समझा? चला ठीक बा, दिमाग लगाओ। कौरव काम धंधा होई कि ना होई रे? एका माई बेच लू, बेच के पैसा महीन के दिहू। हाँ, हाँ, माई तोहका पैसा देबै करही, माई पैदा करिन, तोहार पालन पोषण करिन, तोहका इतना जवान कइ दिहिन, अब माइन त कमाई खियही तोहका। माई वैसे बताई ना, तू बहुत दिमागदार हो, एक काम करा जानता हूँ, अब ना चली जा गाँव गाँव, जितना आसपास के गाँव बा ना, सबके घरे भीख मांगा। 1 1 किलो अगर गेहूं मांगबू, अगर 100 घर रहे, 100 घरे भीख मांगबू, 1 क्विंटल हो जाए। अरे तब हाँ जवन चप्पल मारब ना कि तोहार औंघाई झर जाए। माई केतना गिरा दिन आई के है, जाई गाँव गाँव भीख मांगी कटोरा लइके हम। पैरवा का बिना मांगे केहू देहन, पैरवा मांग के लाऊ है, ओका भीखे कहत है। हाँ, तो तय चला जे मांग लियाओ, तहूँ कुछ कार धंधा कइ लेवा कर, खाली बैठे बैठे एक एक तसला चपबा नदी ग्याड़ू। दिमाग माई तू लगावत हू तो हम जाब मांगे। अरे तो माई के एको परसेंट दिमाग तू लगाई लेबा ना बेटवा, तो आज कौनो काबिल बन जाबा तू जाने। अगर एक एक घरे 5-5 किलो अगर गेहूं पबू, 100 घरे हो जाए 5 क्विंटल। और जानता हूँ जाए के रोई गाय धू कह दू, भैया हमार बेटवा मर गई, हमार मनसेधू मर गई, हमरे यहाँ पूजा होए, भंडारा होए, यही कह के अपन रोई गाय। हाँ, गाँव वाले के आँखी फूट गया है ना, गाँव वाले के देखात ना उनकर दू दू ठी जवान बेटवा यहाँ अपन लड़की बाजी करत है, इक से लड़ावत है। अपन गाँव छोड़ के, अपन दो चार गाँव छोड़ के दूर से मांगे शुरू करा। तई जा मांग, तोरे मुँहे लागब बेकार है, तई न कमाबे न धमाबे, ऊपर से मार जीव खाए रहबे, हट। चला, अतुका रहबू खाली माई स्वेटर लइले, माई साल लइले, माई जैकेट लइले, खन बहाए हो एकदम से। अबे ठंडी नाई चाप के पड़त है। कैठ देवाऊ? कैठ देवाऊ? देवाई त देई त पेटी के मुँह देखत वहीं पेटी में धरा रहे, फिन जवन है पेटी में भीतर आई उठे। निकलत नाई ठंडी में, उहे कट्टी पहिन के खाली घूमबू। हाँ, तो चला देवाओ, पहले बकवास ना कर। हाँ, चला, पैसा। अरे, चलबू कि नहीं? खाली पैसा, पैसा खर्चा कर बस। हाँ, पैसा खर्चा कर बस। आवा। आवा भैया, आवा भैया, पैरा लइले, 100 रुपया सैकड़ा पैरा। है, दहिजरा के नाती, 100 रुपया सैकड़ा बेचबा तू, आ 500 रुपया सैकड़ा बेचा, आ नहीं तो 400 रुपया सैकड़ा बेचा। कवन माई मेहनत के पैसा कहे कि आपन लगावा रहा, आपन धान आए, ई तो फ्री में पाए रहू। अरे तू जानता है मैं मेहनत ना लगा रहन ना, लेकिन गाँव गाँव घूम घूम बुढ़ाई दाई गए हैं, सब खिया पैरा मांगे, रोए पीटे है, तब जाके मिला है। अगर महंगा बेचबू केहू ले ना, ठीक बा, बिचाए ना। अरे बहुत बिचाए जाए, एह दाई पैरा के ना एकदम झोल लगी बाटे, सबके जो है पैरा बूढ़ भहराई गवा, पैरा तू 1000 रुपया सैकड़ा लगौबा तब ले लेही सब। माई जानता हूँ, 500 रुपये ज्यादा महंगा हो जाए, 200, 200। नहीं, नहीं बेटवा। 400, अच्छा, 400। हाँ, ठीक बा। आवा भैया, पैरा लइ ले जा, 400 रुपया सैकड़ा, एकदम सस्ता कइ दे, ताजा पैरा, लंबा पैरा, 400 रुपया सैकड़ा। आवा भैया, लइ ले पैरा, आवा भैया, आवा, आवा लइ ले। ओ हे भैया, तोरे तो पुअरा ही ना रहा, कहाँ से इतना पुअरा होई गवा? तोरे ही मांगे रहे हम। हाँ? तोरे ही मांगे रहे। अरे तू ना गिरा, तहार माई गई रहन के मुँह चुराए हो बूढ़ा। नाही दुलहिन, उ सूरज भगवान सामने होई बैठे, घाम लागत बा। ए गई रहिन, 3-4 दिन हमसे मांग मांग लइ गइन, कहीं रहे, हमका दइ द्या, जड़ात है तापब, फिन का बोल जाता है, झल्ला डउबे भैंसी के तरे, लइके आई, आज तू बेचत है वो 400, सब 500 में बेचत है, तू पगलाई गया है, या? फालतू बकवास जिन करा, हमार पैरा है, चाहे हम फ्री में बेची, चाहे 400 में, चाहे 500 में। हे बूढ़ा, हाँ। तू तापे मेरे पैरो लेके आता हूँ ना, कहाँ से इतना गाज लू हूँ? हे दुलहिन, ई हमरे बिटिया खिए से आई ही। हमार बिटिया कहे, "अम्मा, पैरा के अपने खिए बहुत गत होत गया है, गाँव गाँव तई मांगत है, चार गारी पावत है, हम तोरे हियाँ पैरा भेजवा देते।" उहे बिटिया एक डाला भेजवा से। अच्छा, तब बेचत हूँ ना 400 रुपये सैकड़ा। हाँ, त हम बेची चाहे फूक दे, ओसे तोसे का मतलब बरे? हाँ, जे पैरा ले रहो तो। ए लड़की, ए। गोड़वा, गोड़वा बांध के मारब, का रे, का रे कुकुरा? तोर माई हमार पैरा लेके आ रहे, नोका हम मांगत है, तोर पैरा होई गो बाटे। हमरे एक ही भैंस बा, कितना हम खियाऊ, इन्हें तो बेचत है। अरे तो भैया, जवन लेके आ रही, नोका दई दे ना। हे दुलहिन, अगले साल अपन ले जाऊ। हाँ, हमार बेटवा सही कहत बा। अगले साल हम खेती अपन करवाउब, मनई लगवाए के, जाई आटी तोहार लइके आई, तैठी लइ लिहू अपन। नाही, आज हे लड़की, अरे तू मार दे का, मार दे। मार दे का, अरे मार दे। बूढ़ा, हम बुढ़लकी हड्डिया ना तोड़ देब हथवा अब हाथ चढ़ के हम हुमुक देबै। भले बुढ़ा नहीं ले, लेकिन हड्डिया बहुत मजबूत है। अगर तोका से खरीदे के बतावा, 300 रुपये सैकड़ा लगाई दे। अरे चला तू रहई दे, ढोई ढोई लई आई, धई ली ना, बतावत है 300 लगाई दे। हाँ, हाँ। चोट्टिन नहीं, एकर पूरा खानदान में चोर। चोट्टिन तई होबे रे, तई होबे चोट्टिन छिनारी। चोर। हमसे झगड़ा करे ना आई है, बेचा नहीं पोरा ही, हमरे वैसे भगवान दे 200 रुपये सैकड़ा। तबई मरी जाती है। सस्ता लगाए, 200 रुपये सैकड़ा। तबई मरी जात रहो, चोरी चोरी लेके आवत रहो, बुढ़ाई ने तोर लाज शरम ना लग। का रे? ए, नान के बाटू, हमरे बेटवा के ऊपर हाथ उठावत या, जवान जाहिल होइ गई है। ये हमार बेटवा हाथ ना उठावत है, नहीं तोका मारी ना जान से। अरे तोका हम जान से का मार देबे। चोरी से ना आई बे, चोरी से ना आई। अरे तो चोर है, तोर पूरा खानदान चोर है। मांग के लाई है, मांग के, चोरी से ना लगी। अरे चोराइन के लइका आवत रहिन, चोराइन के लइका आवत तो हम देख ले रहे। हे बेटवा, हमार बीपी हाई होत है, इन्हन के हटावा जल्दी। अरे राम हो। तोका से लेके भी ना पैरा। नहीं, हमसे का करे खरीद? तोहर नोटे चाप दे, मर जा। निकल, निकल। जा तू भैंसिया, जवान बिटिया लग घूमत यहाँ। मैं, तू बैठ जा, बैठ जा। हाँ, बेटो। हाँ, तोहार जो ओका का बोलते हैं ना? बीपी। खून जांच हो जाए तोहार। खून ना जांच होए हमार, पानी के जांच हो जाए। मतलब खून तोहार हाई हो जाए, हाई। हाँ, हाँ, आवा भैया, आवा भैया, 200 रुपये सैकड़ा लगा दे। हाँ। काहे रेटवा तई कम करत है दिनन के दिन? हम कहत ही ना, 450, 400 में लगाओ। माई, कवन अपने मेहनत के तो मांगा है गाँव में के। अरे बेटवा, तोसे एक्कौ कार धंधा होत नाही। माई ठुघरे ठुघरे गई सखिया मांगे, तो कहत है, "मैं मेहनत नाई बे।" 400? हाँ। आवा भैया, आवा भैया, 100 रुपया सस्ता कइ दे यही। चारों ओर 500 रुपया सैकड़ा बा, हमरे हियाँ 400 रुपया सैकड़ा। आवा भैया, लइ ले पैरा, लइ ले, लइ ले। आवा भैया, आवा। लागत है केहू आए ना। अहीं, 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 तू टेंशन ना ला, ठीक है? ठीक। हम एका परचम छपवाए छपवाए ना, चारों ओर लगवाए देब, 100 रुपया सस्ता, 400 रुपया सैकड़ा, हमरे हियाँ। हाँ बेटवा, काहे कि तोहर माई बहुत मेहनत से पैरा लिया है, क्योंकि हम चोरी करे हैं तो केहू से मांगे बाटिन, जाना। ठीक है, ठीक है, माई। हाँ, ठीक बा। बतावा राम के कोप है, बुढ़िया के देखा कलाकारी, पूरा मांग मांग के पूरा गजहर गांज लेहे बाटे, बेचत ही हो, अच्छा खासा पैसा कमात बाटे बुढ़िया। हाँ, तो तुहिन तो 100 पीस में चलतू हवाबाजी में, ला, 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 कई के उठाई के दे देबू। एक दिन तोहर चले ना, घरा उठाई के दे दे तू। देखा, अगर अब उ दुआरे आवे ना, ओका कौनो चीज नाई देवे, जैसे ही आवे ना, वैसे लाते मार के भगाऊ। लाते मार के पहले तोका भगाउबे हम। का चाची, का बात है? अरे भैया, बात ही ऐसे है ना, अगर तोहका बताऊँ ना, तू आपन मूड़ हाथे धइ लेबा। हाँ? अरे, मूड़े पे हाथ धइले। हाँ, बचवा, उहई, उहई। जवन हाउ बुढ़िया नाई बाटे भैया, हाँ। रोज तीसरे दिन हमरे ये पुअरा मांगे आवत रही, कहे हमरे बहुत जड़ात बा, तापे के नाई बाटे। आ देखा ताटी भैया ना, पूरा गजहर गांजे बेचत बा, 400 रुपये सैकड़ा, 400 रुपया। अपने गाँव के बुढ़िया? हाँ भैया, उहई। अरे चाची, गजब बात करत बाटू। हमरे हियाँ आए रहे ने, ओका पूरे पार हम दुई ठेलिए पैरा दीन रहे। फ्री में? हाँ, वैसे दे दे। ए, कहा है कि हमरे गोनरा बनवावे के बाटे, बहुत ठंडी लागत है। अरे भैया, 2 दिन हमरा गई, हमहू दे दे ओका 10 अटिया। देखत ही ना, पूरा एकदम गजहर गांजे एकदम बड़ा के, ऐसे लागत है ना, पूरा गाँव मांग मांग के लइया के बेचत बाटे। बतावा ले, हमसे से पैरा मांग के बेचत बाटे, अब पैसे कमात हइन। अबहीं कहे भैया लड़ी लिहिन, लड़ लिहिन हो, उनकर जने के साले से बेटउआ बुआ दही रकनाती, हरामी उहउ बाजत रहा। रुका, हम उनका बतावत हई। जा भैया जा, हमसे लड़ के आवत बाटी, जा तुहू देख ला, कुछ उखाड़ ना पउबा। आवा चला। तू का उखाड़ लू? ए बेटवा। का माई? एको ग्राहक ग्राहक आवत नाई है, हम एकदम परेशान हो चुकी, भूख लाग है, चला दुई कौर खाई ले। हाँ, एक मिली आवत बा। ए बूढ़े नमस्ते। बूढ़ा। हाँ, खुश रहा, खुश रहा। अरे, अरे, छमरी उरी लखा। हाँ, वाला का हुआ है? ए, सुना तही ने कहा पैरा बेचत हूँ। हाँ भैया, हाँ, हमरे यहाँ बेचाता है वो ना, 100 रुपया सस्ता देता है। 100 रुपया सस्ता? हाँ, 400 रुपये। 400 रुपये सैकड़ा? हाँ। अपने अम्मा से पूछे तो। माई है? माई, दे पैरो, दाम कम करू। हाँ। दाम कम कइल हमसे। हाँ। 400 रुपये सैकड़ा देत ही। अरे, हमरे अखियाँ में लग के कहा। हाँ रे, 400 रुपये सैकड़ा देत ही। तोका डेरात ही का, तोर बाप भाई हमार खर्चा चलावत है? अरे, तो जवान पूरा पैरवा लेके आई हूँ ना, क्या कर लेके आई हूँ? हमरे लेके आई हूँ। दो दो तीन तीन ठेलिए पूरा पैरा हमार उठा के लेके आई बाटू हियाँ बेचे। तोहार एक्कौ किला नाई न पैरा जान्या, ई कुल हमरा बिटिया के हियाँ से आई बाटे डाला भर के पैरा। भैया, जब तोरे हियाँ पैरा बा, तो का कर तू आइए खरीदे? तोरे माई कुल पैरा हमरे से मांग मांग के बेचत हइन। बतावा, इनका एस करे के चाही, कहिन कि भैया हमरे ठंडी लागत बा, गोनरा बनाऊ, लइके गजहरा गांज। भाँज दी। जब तू मंगनी पैरा दइ दिहा, फिर तोहार अधिकार नाहीं पूछे क हमसे, चाहे जौन करी, चाहे बेची, चाहे गोनरा बनाई, चाहे का फूँक तापी। हाँ, तो जितना बिचाए, आधा पैसा हमार रहे। हाँ? आधा पैसा हमार रहे। अरे तो बोटी बोटी एतना काटब ना कि घरे वाले लहासो पता ना पइहीं। ए माई, एका पैरा के जने हियाँ से लाए रहत है? एका हम? हाँ। लगभग बेटवा 20-25 जने हियाँ। सबसे ज्यादा हमरे हियाँ से। अरे ई वाला ना, हाँ। जौन दू दू आटी माँगे रहे बेटवा, उ कुल गोरू खाइ लेहेन जाना। मतलब हमरे माई पूरा गाँव से माँग के लाए तो का आधा पैसा दे देई? अरे तराऊ तीन ठेलिया हमरे हियाँ से लइके आइन, हमार पूरी गजहर खाली होइ गई। अब तू जा, आज के बाद तोरे पैरा माँगे हमसे ना आउब, ना आउब, ना आउब। हाँ, तो जिनी आया, हाँ। जितना लइके आई बाटिन, ओकर पैसे दे दे। एक नवा ना देब, एक नवा ना देब रे, एक नवा ना देब, बोल का करबे? एक नवा ना देब उचार के, समझे? ऐसे जिंदगी भर चोरी करब, ऐसे बेचब चोरी करके। लड़ाई जिन करा। हाँ। अब तू चिल्ला, हम बहुत चिल्ला ले, हमार गला जौन है बैठ गया बा। हाँ। आवा भइया, आवा, 450 रुपया सैकड़ा पैरा लइला, आवा। 400, 400, अगर 450 में बेचबू ना बिचाए, अपने जौन पड़ोसी हन, उन्हें 450 में देत हन। आवा भइया, हाँ। पैरा लइला, 650 रुपया सैकड़ा, आवा। आवा भइया, आवा पैरा लइला फ्री में। अब हाँ, हाँ, तो का भुजौनू भाई काटब धई हम। का भा? ऐसे फ्री में पैरा देबा? जब बिचात हइये नाहीं ना, बोलाओ फ्री में, जब कहब सब आइ जइहें, हियाँ एक बार ना दाम चढ़ाइ देब। नाहीं, नाहीं, फ्री में कहे के जरूरत नाहीं ना। हाँ। आज नाहीं, चार दिन बाद बिचाए, लेकिन एका हम बेच के रहब। अब बेचा, जाना? बेचा, बेचा। हाँ, आवा भइया, आवा, 450 रुपया सैकड़ा, आवा, लइ जा। अरे। माई रे, हाँ। एक्कौ कस्टमर देखात नाहीं ग्राहक, कौ हमइन खरीद लेई। ताई कौ खरीद लेबे, आ? पैरवा। ताई अपने माई के खिया तक लूगा खरीद के नाई देहे, त पैरा का खरीद लेबे रे, आ? अब माई, अब तोका ना जींस लाइ देब, जींस पहन के टहरू। हम जात ही बेटवा, हमरे भूख लाग बा। जा खाना खा।